गोरू घरे में बान्हा करा, नान क पड़वा बा ना, जड़ाइ जात है। जौनी सम्मत हमार विदाई होत रही, वही सम्मत बूढ़ा बूढ़ा मुँह ना सोझे। का हो? का हरदम बरबरात रहत हो? भले आइ गया नदी गाड़ू, जौनी सम्मत हमार बाबू तिलक देत रहन न। का भा तिलक देत रहन? दुनिया के बाबू तिलक देत हन। बतिया सुन ल पहिले। हाँ, बतावा बतिया। 5000 रुपये कम रहे तिलके में। हाँ, तो का भा 5000 रुपये कम रहे? तोहरे माई बाबू के मुँह ना होक्का स्टेज भरा, अगुआ के लेके तीसी के न्याय नाचत रहन। अउ तो वही सम्मत का कहा जानत है? का कहत रहन? कहा समाने माने कौनो गंता नाय बाटे समधी जी। अउ आज समनवा गंतवा नाय रही, का करे कुर्सिया बैठ गप्पवा मारत हन, वह देखा। यार जाए दे यार, माई बाप हन यार, दुनिया के माई बाप ऐसन बोलत हन यार, कुछ समझदारी तो रखा करा। तोहार माई बाप हन, जवन माई बाप पढ़ाएन, लिखाएन, सेन पखेन, परी यस बिटिया तोहई सौंप देन, उ माई बाप ना हन? का तोहरे माई बाप पढ़ाई लिखाई तोहे बड़ी करे हन? हमरउ माई बाप पढ़ाई लिखाई के बुलडोजरे जैसे हमें टाइट करेन और तोहे सौंप देहन। देख याड़ू, जब तोहार माई बाबू तोहे बुलडोजर खड़ा के हन ना, कहन जाता कुर्सिये पर ठोकता एक जाए उलट जाते। अरे यार, ई कुल हरदम जिन दिमाग में टेंशन लेहे रहा करा, चला काम धंधा वंधा करा। काम के बात मत करा, ठीक बा? जब तक उन्हें सब कुर्सी भगाइन देब ना, तब तक चैन के सांस न लेब। हम जात हई। जा ना दिग्याड़ू, हम आपन दिमाग यूज करब, जा। पापा। हाँ। अरे पापा, खेतवा में साँड़ परा बाटे। जा जल्दी जा, जा त। हे मम्मी। का हो? अरे तोहार भैंसिया त हौदिया ढकेल देहे। सही में देखी। देखा। बैठबू कुर्सी पे त बैठवाई तोहई हम। ए बैठी है। एक ईटा बुढ़ऊ बैठी है, एक ईटा बूढ़ा। अब दू जने ईटा बैठ जब गप्पा मारिहैं, तब हमार जी संतुष्ट होए। अरे हे गुड्डू के मम्मी, कुर्सिया यहाँ का भय हो? हे बप्पा। का हो? कुर्सी हेरत है? हाँ। जवन घर में चुड़ैलिया लिया है ना बियाह के, उहे उठाए लेगे, देखत है, दू दू ठी ईटा धरे बा, कहत बा, "ई बैठत जा।" ए हे बप्पा। का हो? तिलकिया 5000 कम होत रही, एकरे घरा हरर मचाए रहा का? हाँ भैया, मचाए रहे यार। उहे दिन देखे के परत, देखत है, इटवा जवन धरे बा, उही बिदा धरे बा। अच्छा। हाँ। अरे हम बेटवा बड़ी भारी गलती करे, अब कौनो लड़किया के शादी में हम दहेज न लेब, अब हम कान धरत हई। तू हो माता जी? अरे बेटवा, हमहूँ न लेब, अब दहेज ओहेज न चाहे केहू के। देख ले भाई लोग, अगर दहेज ओहेज आप लोग लेही न, इहे कुल होए। लड़की आए घरे में कहीं ऐसे बिगड़े, कहीं वैसे बिगड़े, कहीं सामान न छुए दे, कहीं कुछ न कुछ, मतलब जान ले एकदम प्रक्रिया जारी रखे। तो आप लोग से निवेदन हो कि बियाह में दहेज न ले तो बढ़िया बा।